बड़े आए तो गड़बड़। नहीं रहे, नहीं रहे। नहीं, चलो, ये हमारा बात होता, हमारा पर्सनल बात होता है, लगा रहा, फिर। अरे, तो हमारा बढ़िया तू। जाए दे, जानू, जाए दे। जाए दे, मास्टर देख ले, जाए दे, मास्टर देख ले। अरे, मास्टर नहीं है, हम तो हमारा वही है। नहीं, जाए दे, मास्टर देख ले। लड़की कहाँ जाता भैया? हमें लाज लागत है। क्यों रे? तो बाबा, दुनिया देख के हम मजा नहीं लेंगे। नहीं आओ। जाए, लाज लागत है। का शर्मा, का हो, किया हो तू? जाए, जरा, जानू, लाज लागत है। ये यार जी, यार, कूद रहे तो मैं जाता है ना, तो हमारे काम हो ही जाए। नहीं जानू रहा। अरे मास्टर, नहीं। Good morning, sir. Good morning, sir. Good morning, sir. Good morning, good morning, बैठ जाओ। और मास्टर जी, बहुत लेट हो गया ना आप? हाँ? बहुत लेट हो गया। अरे, समय ऐसन लगन चलता है, सीजन जनता ही है ना। समय ये सब शादी ब्याह, इसमें ना दी का ही बात है। बहुत मौका से निकाल का आई, तो कहता पढ़ाई बदे कहा थे, तोहार सब भविष्य बहुत आगे रह जावइया बाटी। अरे, पढ़ाई को हमसे आगे का पढ़ा भाई? वो कहा तो यार, कहाँ से आजकल, छुट्टी मार दो, मार सब ये। कहाँ से आजकल लड़के के संस्कार बहुत गड़बड़ हो जाता है ना, जानता है, पढ़ाई ज्यादा भाई, हमारा संस्कार बहुत बढ़िया बात है। पढ़ाई ज्यादा, बहुत ज्यादा पी खाई शुरू कर दिए हैं लड़कियन। अरे, ये स्कूल में बदतमीजी कम करा करा। बदतमीजी ना, ये हमार दोस्त है। अरे दोस्त है, ठीक है, लेकिन स्कूल में थोड़ा इज्जत करा करा। लड़की यहाँ तो उनका इज्जत करा, इज्जत, उनका सम्मान रच के। ठीक है, ठीक है। तो हाँ, का बताओ जात रहे हम, कुछ भी देखा भुला दे दिया, तो ये बतिये ही बात है। नहीं, नहीं, नहीं। जब तोहार से पढ़े के मन ना रहे ना, तो उल्टा सीधा कुछ खोस खाद देबे और मास्टर के दिमाग डिस्टर्ब हो जाए, पढ़ाई छुट्टी कर दे। नहीं, मास्टर जो नाम से पढ़ाई लिखे में एकदम तेज है। हाँ। हाँ, गुरुजी। आज तू सबे तीनों जन देखाता हो, तीनों मिले कहाँ गए हन? जौन बैतुआ लखरुआ रहे हैं। और रारी कोरी गए हैं घूमे। हाँ? रारी कोरी गए हैं घूमे। रारी में का करी गए हैं? काम वाला चार मिले कदनी का और रारी में कहत रहे कुल मिले। बुला के लाई हमको सर जी मारबो करी। हाँ। कहाँ चला तो पहले पहुँचे तो बाबू नहीं किया। तावा लड़किया सार नीचे स्कूल के बहाना कई कहीं का तो। हाँ, जौन दुर्गेश बहुत हरामी है हमार सर, उधर सर रोज बनाई 8-10 लड़की होगी आज छेड़ा से। तावा हियाँ सार कहीं घर जाती पढ़ाई जाते हियाँ उखी रारी। 8-10 दिन देखा बे यार नाइन ने। हाँ? तो यार नाइन ना देखा। तो एक 10 मिनट देख ले क्या ना होते होई सार गिरल भार सारा होते होई सार। कमीना। कमीने, तोहका इतना दिन हम पढ़ावत पढ़ावत हम एकदम खुदे हमार दिमाग डिस्टर्ब हो गया बाटे। तोहका हम आए कमीने का, हम आए कमीन सर। अच्छा, ओके सर। और बताओ, कहाँ रहा तू अबले तक? अरे सर जी, हम आवत रहे हैं, वो दरअसल हमारे एक चड्ढी गायब हो गई रही है। बिना चड्ढी कैसे आई? ये कुल लड़के रहते हैं, लोअर फोअर फाड़ डाला थे ना, बिना चड्ढी कैसे चलब? अरे तो चड्ढी अंदर पहन लिया था ना। चड्ढिए ना रही तो काऊ पहने? हाँ? चड्ढिए ना रही तो काऊ पहने? अनोछी लपेट का होता है। अरे मास्टर साहब, अब आ ये ही कौनो दिक्कत ना है ने, अब पढ़ाब हमें बस में देरी लेकिन, होता है। लेकिन बहुत लेट तू कह दिया, जान ना। हमसे जल्दी पढ़ावा। आधा पढ़ा के निकल गया रहे, तुझसे इतना पिछड़ा रहा था, मजे पढ़ लेने से पढ़ बहुत आगे चला गया। अरे पढ़ब, बहुत पढ़ब। हाँ? बहुत पढ़ब। त अच्छा, और बताओ, कलुआ कहाँ बा, मनवा कहाँ बाटे? मिले रहा का तो साथे? जी सर। कलुआ मनवा कहाँ बाटे, जानत हा? Yes sir. हाँ, का? No sir. Very good sir. कुछ पूछा था तो का very good, yes sir, no sir, का कहता है? Thank you sir. ए माँ, एकदम पगला ही है क्या, का? हाँ, सर, तो सही जवाब दे। जवाब देते ही इतना बढ़िया, बढ़िया। काहे तू हमरे जानू मारत हो? इतना बढ़िया, बढ़िया हाँ? जवाब देते। बहुत मारो, समझ ले, ध्यान दे। हम का पूछे थे, का सुनत हा तू? एक एक कह के अपने मालिक समझा ले। का? कुछ ना सर। कौन माल? स्कूल में तू हमारा गादी समझता है, स्कूल ई माल, ई माल का हुआ है? हाँ? का हुआ माल? हमका माल है यो। यार, मतलब हिंदी। संस्कार सीख के बच्चा स्कूल में सही से बैठ पढ़ा करा, लिखा करा, तोहार बहिन समान है, ओकर माल कहत है। Very nice sir. ई बतावा, कलुआ कहाँ बा और मनवा कहाँ बा? आवत रहन, उन्होंने देखे भी आवत रहन लत फन के। का करत रहन उन्हन? अरे आवत रहन उन्होंने। हाँ? आवत रहन सर जी। सर, आज यहीं आज कि नहीं? आवत रहन आज। आज यहीं? ए सर जी। हाँ। हमका से कुछ कहे रहा करे कि ना? हाँ? टूर पे कह रहा लिए चले ना? अरे टूर पे जाए चलबे करब, लेकिन तू कुछ पढ़ लेता तब चली रच के। हाँ, तो कल वो करो, उन्होंने हमारा दूर निकालो, तब चल जाए साथ में। हाँ? हाँ। हाँ, तब तो कुछ पढ़ लिया जाए। तब तक पढ़ लिया जाए। अच्छा, तो हम पढ़ाई में आज का पढ़ लिया? देखा, हमका समझावत, आपन भाई समझा देखत है। सर जी, हमें पप्पी लेता। अरे सुधर जाता भगवान, तोका ऐसे टेढ़बाकुल करे, अरे तब तू गाँव संस्कार सीख ला पढ़ लिख के, तो पढ़ लिख लेबा त नौकरी पाई जाबा, ना जैसे ए, फालतू घूमता रह। सारे, उ तो खुदे उल्टा सीधा, ई सार देखत है, हम का करता ही? एका समझाओ। सर जी बगले बैठे ही, अरे पड़ोसी बगले का कुछ लेन देन कर, तो ओकर ले दे देते, तू का जरूरत है? सर जी, फिर पप्पी लेता। देख ले, बहुत बेहुदा लड़किया, हाँ, हमका लागत बाटे हमरे स्कूल में है ना, पहला नाहीं है। सर जी, मैं भगा दी क्या का? नाहीं, रहा दे, वो बहुत गरीब घर के लड़किया है, कोई पढ़ाई बदे हम कमाई भेजवाए। ठीक है सर, बता दीजिए। सर जी। हाँ। तब पढ़ावा हमेशा का जानता, का जानते हैं? हाँ। लेकर जाए कैप्सूल पढ़ा। का लड़किया हो? हाँ सर। ई कहा था, अब किधर तुझे हाई स्कूल में है ना? हाँ। अरे! चलाओ। हम वो बुक ले रहे, पूछत रहे, बारे में पूछत रहे, कहाँ बा बुक? अच्छा, जान ले, थोड़ा समझा, कहाँ से ई उम्र ही ऐसन होता, हाई स्कूल वाला लड़किया ना, थोड़ा मन डोल ओल जाता है। छिनरा होता। हाँ, हम छिनरा ना होता। अरे, छिनरा वाली बात ना है ने। सर जी, तू ना आया, तब हम देखे छिनरा ही करता ऐसा। हाँ? हाँ। अरे, तब ही देखे ओकर गाल नोचत रहा। अरे, ए, सबको शांत जा, पहले बतावा, लड़किया एक बात तो से देखा, आपस में लड़किया है, बता देता ही। हाई स्कूल में जब लड़किया जात है ना, थोड़ा उनकरे अंदर थोड़ा रोमांटिक चीज आवत है। मतलब आपको रोमांटिक चीज बाटे, हमका लागत बा नाई। चक्कर चलता है हमका। बा नाई रहा। रहा मतलब अब मास्टर होइ गई तब खतम होइ गयो बाटे। गुरुजी माल फंसा रहे हैं। नाई फंसाए नाई रहे, मतलब, अरे, ये पैसे तो हम देख लेन का। अरे खर्चा बचे दे तो। ये क्यों तुम खर्चा बचे दे वाले? काज गुरुजी रातिक बागी माऊ। ये का? इतना पैसा लेके आ गया, देता, दे देता ना। अरे क्यों? अरे हम मार देते हैं, हम बता दे, मैं मार के डिस्टर्ब कर रही है। देख ला सर जी, कहाँ तूने एकर मारा अरे है? नहीं, मतलब घरे देख ला, देख ला सर जी। बदतमीज काहे के भाई? उठा हे, 2 इंची दूरी बनाओ, 2 इंची दूरी बनाओ, 2 इंची। 2 इंची, 2 इंची, 2 इंची दूर, 2 इंची दूर। अरे, अरे, 2 इंची दूर। हमारा है। अरे, मैं साथे पढ़ा थे। हाँ, पढ़ा थे साथे, 2 इंची दूर बनाओ, 2 इंची दूर बनाओ, हाँ, 2 इंची, और हाँ, दो, बस। ए, अब पहले तो समझ लो। तू जा, पहले हाजिरा तुरंत, कहाँ से मौसम गड़बड़ होता देखता है भाई, भाई, अरे? देख मार साहब, बाबा गलती किया, हमका गलती नहीं। हमका तो पैसा। अरे सर जी, हमका दे। आज हम चड्ढी खरीद लेबे। हमका दे। हम चड्ढी खरीद लेबे। अगर देखाबो तो हम ले ले पक्का। अब ना देखब, बस। छोड़वा ले, कुल छोड़वा ले भाई। मारबू का बे? कुल छोड़वा ले सब पैसे। बस। तो जो हाजिर ले, समय बहुत कम है, मौसम गड़बड़ान बा। हाँ। तो है, अरे, तो अब हाजिर है, तैयार हो जा। दुर्गेश पाल। हे सर। हे सर? यस सर बोला, यस सर। अच्छा सर। कल्लू पाल। हाँ सर। आई है? या देखा, सामने देख ला, हाँ, बैठ, बैठ, बैठ। जलेबी बाई। का भवा सर? अरे बैठ जा, हाजिर लेता ही, भवा कुछ नहीं ना। मंगंतु राम। जय हिंद सर। अरे, के जय हिंद कहे सी? अरे सर। जय हिंद। ओकरे बाद सर जी, आज 15 अगस्त ना आए। अरे होई गवा, सलूट कह देन, तो मूसे सर, मूसे, मूसे। जी सर। जी सर, ठीक, ठीक है। सर, ये तो कहा था जी सर। अरे, अलग अलग स्टाइल, अलग अलग स्टाइल है, हाथत का जाती है। चला, तू बतावा, कलुआ और वहाँ कहाँ गए? अमनवा कलुआ कहाँ बाटे? हाँ। अरे, का दी हमारा है? पूछे का है ये? अरे, अरे, स्टूडेंट हमारा है। हे, हे। इनका मार समझा ले, हम बता समझा ले। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। मैं मारूंगा। अबे, तू बतावा। ये आँख मारा था। अरे, तुझे यार, बड़ा बदतमीज लड़के आ गया। अब ना मारो। हम कहे, अब हम छूट दे देनो, तोहार मुड़े कुल बार बिन लेही, हम जान ला। अब ना मारो। अब भाई, एको तोहर मुड़े में बार ना रह जा, कुल ले बिन लेही, जितना बने बाटे। सर जी, एकरे मुड़े में 100 बार ढील बाटे। के ढील बाटे, कुल बिन लेही, बिन के। सर जी, हम बिहान से स्कूल आवे नहीं देबे। हाँ? दूसरे स्कूल नाम लिखवा दो। ठीक है। आ देगा सर जी, चुम्मा लेते हैं। अब सब तो लेते हो, नहीं हो लेते। ऐसन करा, कल्लू आई है। आई है, आवत है। अमन। सर। या देखा। सर जी जैसे बानर। हाँ? जैसे बानर। सर जी। यार, कहाँ से लौटा है? लगन ले रहे हैं। कहाँ गए रहा हो, अमन? कल्लू? सर जी, लगन ले रहे हैं। बहुत बढ़िया से यार। बहुत बढ़िया। तू सब पढ़ाई आई है, करे नहीं कर जो कराई। ये तो आप लड़कियों की प्रेग्नेंट है इधर में। क्या प्रेग्नेंट? तू कहा तो I am pregnant sir. अरे बोला जी आप सर। अरे बदतमीज, तोका कितना बार बताई, तोका कही जाते प्रेजेंट सर, प्रेजेंट। प्रेजेंट कही जाता। प्रेजेंट? हाँ, ओ भाइयों, प्रेजेंट। भैया के मुँह गिर जात बा। इधर का लगा, लगा लिया। सर, ये पोकर लेके आ, देखा? का? पोकर है। लगाओ भाइयों हमरे। ये देखा सर जी, पोकर ले है बा। अरे ना पढ़ाई यार, मेकअप कराई का हुआ है, समझे ना, स्कूल का हुआ है। पोकर लेके आ। का? अरे तहन जल्दी हट दे, सामान, सामान। नीक लागल बा। जिस बात एकदम जैसे चमगादड़। ए भाई, ओ मारत बा। ए जैसे चमगादड़ लागत, देखत है कहाँ से आए पढ़ाई। बैठ, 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 बेहुदा काहे के। इसको आधा घंटा बाद हो तो वहाँ लौट के जो सूरत शकल बनेगा ये नहीं। बैठ, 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 बैठ जा, बैठ जा, बैठ। बैठ जा। ए भाई, ओ मारत बा। ये रे भाई, ये, बैठ, बोल, बोल। का कहे? बैठ, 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 पहले सामने बैठ। ए, दलक सब, दलक। अरे, ए, बैठ, बैठ, बैठा, बैठा। इतना देर तू बैठा ना, बैठा दे। पप्पी लेता। काले से पड़ेगा। अरे जा, पप्पी चुकने आ गया, रात ले दे। चुप रह, ए, दूर रह। ए, ना, सकना पाई, पाई, ना, ना, ना। पाई, एक आध दिन बाद ले जाए। ए, अरे। सर जी उठा ले जाइए नहीं हमारी। आते। ए, बहुत बदतमीज सर, देखा मास्टर आ भाई। देखा सर जी। एवा सर जी, तो हर गाली से पढ़ेगा, अपने भाई बोला के लिखा, बोला। ए, लड़कियन हमरा, हमार लड़कियां पढ़ाओ तो आगे जाइए। हमार बरवा काटा था। ए, लड़कियां हमार पढ़ाओ तो आगे जाइए। हे, हे। सर जी देखा। ताकत में भाइयों मरवा। हे, अरे। सर जी, ये चापा। ए, सर जी। ए, भाइयों। गाली से पढ़ेगा आओ। बरवा माकन में भाइयों। अरे तो दारू। हे, मार सुधार दे, मार सुधार। मार सुधार। मार सुधार। मार सुधार। बैठ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, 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 बैठ। ये सारे बैठ। बैठ, बैठ, तोहन। बैठ। ये हमारे बेहुदा कहीं। अरे बैठे देता ना यार, बैठे का ले लेते होगा कुछ। बैठे रहना, पहले हम बैठे, पहले। हाँ, तू आगे जा, तू आगे जा। हम आगे बैठे। बैठ, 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 तोर मला नोच ले का? ना, हम पहले बैठे रहे। जौन चमगादड़ में ले आया ना, जा चला घुमा के जाते हैं। सर जी कहत रहे ना, टूर पर ले जाए के। हाँ, सर जी, कल ए, सर, ये लिया, क्या बात है? इन्हन की याद में का तेरुआ पे? हाँ, चला गया। सर जी, कल ले चल रहा टूर। तब ये कुछ पाउडर वाउडर, स्नो फिर ये कुल लेके आई है यार। हाँ? जलेबी ले चली? चला, ठीक है। सर जी, हम ना जाब टूर पे। नहीं, चला। कुछ नहीं, चला, हम बाटी ना, हम का। ए! तो का बहुत चापा हम। हमेशा में छेड़ना। नहीं, ना, ना, आराम से, तू हमें पीछे, पीछे आवा, हमारा हाथ पकड़ा। तू कहा तो, देखा मार सब इज्जत, इज्जत। ए, सर जी, मार सर जी, आप आगे, आगे चलाइए। आप आगे, आगे चलाइए। आवाज। चलो। चलो, अभी तुम ए! चलो। अभी तुम बढ़े चलो। पहले आप तोका सबे के, तोका सबे का हम भूतैया घर दिखाओ, चलता है, आवा। हाँ, अब तो, चलो, भूतैया घर। भूत देखे बहुत तमन्ना, हाँ? भूत देखे तमन्ना। लेकिन भूत देखे के बाद डराया जिन। ना, हम डराब ना, सर। ना, का चड्डी, चड्डी पैंट भेज दिया हुआ। ना, ना, डराब ना, सर। हाँ, चड्डी पैंट जिन भेज, तुम तो भूत दिखाओ। हाँ। ठीक है? और वह, सबके वहाँ ध्यान से हाथ जाया हुआ ना, भूत बहुत बड़ा बड़ा घर आत, भूत भुलैया घर आए। आराम से आवत जा बस, सावधानी के साथ रात जा। अगर तो कुछ हो ना, तो हम मामू जिम्मेदारी नहीं लेबै, ना तो बताते हैं। हाँ, आवा। ओ सर जी। हाँ। ओ सर जी। हाँ। वो सामान में बढ़िया बढ़िया दिखाए ना। सामान एक नंबर दिखाए, लेकिन देखा कुल, हाँ। छुआ जिन कुछ हुआ। हाँ, छुआ वाला सर जी। कहाँ से जानता ना, हुआ जितना दीवार बाटे, कुल सामान मान जो नहीं है ना, हाँ। साला सब करंट दौड़त है। करंट दौड़त है। हाँ, ओका छुए का तो जिन के हारत चल। हाँ, जल्दी चलो। कितना सुहाना लागत बा। कौन शैम्पू लगावा तो? ए सर जी। ए सर जी। कौन शैम्पू लगावा तो? बहुत मार मार कर दे भाई, क्यों कागना अरे भाई। हमसे चुम्मा ले। जान जा, दार लड़किया। हाँ, हाँ, हाँ। जौन ई हवेली देखा था ना, ई हवेली बहुत पुरान हवेली, आजा पुरखा के बनावा हवेली है। कहो सर जी। हाँ। हाउ उतना बड़ा काऊ है? हाउ वाला? हाँ। ऊ जानता है? हाँ। पहले का आदमी बहुत बड़ा बड़ा रहत रहेन। कितना बड़ा बड़ा? अरे बहुत बड़ा बड़ा रहत रहेन। कितना बड़ा बड़ा? खूब बड़ा बड़ा रहत रहेन, तब जानता है? हाँ। जौन बीचों में जगह हुआ बा, हाँ। एक गोड़ ए पे धराई और एक गोड़ ओ पे धराई के बीचों में बैठ कोल्ला करत रहेन। अरे बाप रे। हाँ। सर जी, ढेर ढेर हटता हुई। अरे का कहता एकदम आधा तक एकदम फैल गया, आधा तक। एक कदम ज्यादा खाकर देखे रहा था। हाँ। ये हगत देखे रहा। दादा के? हाँ। अरे दादा हगत ना देखे, लेकिन सब कहा थे। ए गुरुजी, ए। हाँ। पहले के बात लेके आवत है। बहुत ठीक ठाक ना जा। आराम से कहती ना, समझ खावा। पहले के जमाना का आदमी रहे ना। हाँ, वही कहती ना, आराम चलत जाए। ए सर जी, कैसे इतना पहचान लेत रहे, वो पहले अरे दा, ए, पारी पारा जाए के पहले क्या जाए? पहले के जाए? हाँ। सबके साथे चला। सबके साथ चला? हाँ। चला। सबके साथ जा, सबके साथ जा, हमें पीछे पीछे आ जा बस। अच्छा। आवा। हाँ, हमें साथ। आवा। ये सर जी। हाँ। बहुत बड़ा बड़ा रूम बने है। हाँ। बहुत बड़ा बड़ा रूम। हाँ। लंबा लंबा आदमी लोग हैं जो। हे सर जी, हे का हुआ है? अरे, उन्हें कहाँ गए? अरे सर जी, ये सर जी, उन्हन खेला ना है, बहुत दिक्कत हो जाए। कहाँ गए? तुका ही मेरे कहे काले देखे के, कहाँ गए उन्हन? अरे आप सर, ना, गाँव में रह के भाग गए सारे। हाँ? सर जी, भूतवा उन्हन उठा के ना ले गए हैं ना। तोका हम समझा रहे ना, साथे लिए रहा। एक मारी हमके पकड़ा, एक हाथ छोड़ ना दे देता। अरे यार सर जी, नहीं, पहले ना, ओकर अम्मा बाबू उनसे बहुत मारी थी। देखा तो जल्दी ढूंढत जा, जल्दी ढूंढत जा, जल्दी ढूंढत जा। अरे गुरुजी। का हुआ? अरे, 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 रुको, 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 का हुआ? गुरुजी। का हुआ? इधर तो भूतवा देखा था, चपकाए दे मार मार। ये बदे कहा था तो कहा था? अरे, ए, छोड़िए, ए, छोड़िए, छोड़िए, ए, छोड़िए, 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 अरे, छोड़िए, अरे, छोड़िए, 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 भाग, भाग। हम तो कहे सही भूतवा चाप दे देता। ना लड़कियां ना बदमाश है ना, पता का पढ़ाई आज बतावा। आज ना ये कहा था, ये बड़ा प्रेशर लो हो गयो हमारे। अब बिहान तुझे पढ़ाई नहीं आ जाया, तुझे बहुत बदमाश है। चला, जा, देखा, छोड़ देना के। आवे ना बदमाश है, छोड़ा, चला। अब आ, भाग गया। अब जा, अब जा। छुट्टी तो आपको देते हैं। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।